अरे भौजी, हमसे कहत रही ना, हम नैहर में दूसर माल पटाए हैं। हाँ, तो जब ऐसे बोलबा तो हम बोलब ना। उतना तू कहा, उ दौड़ के करे, केतना बीमार रहे। आई समझ में? तो सही कहत है। अच्छा ठीक बा भौजी, हम जाइत ही, ओके समझावत ही पहले। जा। ठीक बा भौजी। बतावा, चार दिन भैया आए हवा, आदमी से बर्तन धोवावत हईन, गोड़ दबवावत हईन, कपड़ा कचरवावत हईन। बाह रे कलयुग के मेहरारू, हम तो परेशान है देख देख के। हमहू आए रहे 10-15 साल होइ गया, कभऊ मनसेधू हमार एक गिलास पानी ना दे, कपड़ा गोड़ धोवावे के बातें छोड़ा। जा सुधारा, तहार मेहर है, समझा? ए, सुना। हेलो। हाँ, बोला, सुनत ही। ना, ए, सुनात नाहीं बा? का है? पहले उठा कुर्सी पर से, हम बैठी। शर्म उर्म ना आवत बा? नीचे थोड़ा ना बैठ पावत है? मतलब तू हमर मेहरारू, तू ऊपर बैठू, हम नीचे बैठी? दिमाग मत खराब करा भौजी, तोहार भर देहेन, चला आया तू लेके मुंह उठाई के। भौजी, कुछ ना भरे, हम तोके जौन कहत ही सुनल करा पहले, ठीक बा? राजा, हमें ना सुने के है, का बोलत है बोला। कहत ही चला खाना बनावा पहले। हम ना बनाउब, हमार मूड पिराता। ना बनबू? नहीं। तो भौजी बनइहैं तो तू खबू बस? हाँ तो खाब ना, जब हम बनवत रहे उनका तबीयत खराब रहत रहा, हम ना बनवत रहे का? हमार काम तोहे से नाहीं देखात है, तो आप भौजी जो कह दे वो ज्यादा देखाई जाता है। तू नाहीं रहू तो भौजी इतना 15-20 साल जब से हम छोट रहे तबे से हमके खियावत बनावत बाई, तो तू नाहीं बना सकत हो अबे आके? तबीयत ठीक ना है, बनाई नाहीं क्या? बात कर चला आया है बिना मतलब के। अच्छा एक बात बतावा। ए, हाँ। हमसे जानबूझ के सब काम करवावत हो ना तू? जानबूझ काहे कराऊ? तबीयत नाहीं सही बा। अरे हम तोके सब बुझत हई। हाँ, हम सब बुझत हई तोके। का? ठीक बा? बुझत आ? बुझा। बुझे। बुझते। अच्छा, का है? बतावा, अब से सुधरबू कि ना? कब बिगड़ी रहे हम? अरे हम देखत ना है 4-5 दिन से तोके, केहू तो जरूर तोहर नैहर से केहू फोन करके तोके बताए बा कि ऐसे ऐसे करे के चाहे। जैसे तोहर बहिनिया, तोहर जौन है माई तोहे सिखाई देत है ना, वैसे सबके सोचे है। ए, देखा माई बहन पे जिन जा, ठीक बा ना? वैसे तोहू को हम काट नहीं है, के सिखाए हमें? तोहर भौजाई। अब भौजाई। भौजाई। जैसे तोहर भौजाई तोहे सिखावत बा। अच्छा, फोनवा पे केसे लगे रहे थे 4-4 घंटा, 5-5 घंटा? दूसर पटाए है। तब्बे त साला, तब्बे त हम समझ में ना आया हमें कि हमसे रोज बर्तन धोआवत है, मतलब। जब ये कुल करत रहित ना, तो आज छछुन्नर से मुँह लगे बैठी ना रहित, निकल लेत कहिए, समझ गया? अरे जा। बाहर जिन करे। तू अब यहीं जा ना। ना जा। हम देख लेब, जा तू जा। देख लेब। इतना दिना करे तब नीक रहे, जब 2 दिन से हमार तबीयत खराब हो तो हमसे बहुत बुरी लग गई है। बुरी लग गई, 2 दिन से हम देखत हैं, ठीक बा? देखा। देखा। हमें आराम होए तो करब, और जब तक आराम न होए ना करब कुछ काम। ना करबू ना? नहीं। एक काम कर, बैग उग उठावा, चलो तोके नैहरे फेंक आई तोहरे। तू हमें का छोड़बा, हम खुदे चली जाबे। चली जाबू? हाँ, तोहरे भरोसे थोड़ी नैहर ना देखे जाता। जा, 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 चल जाबू तो बहुत बढ़िया रहे, हम दूसर बियाह के लेब, जा। का तो उ तो जा ना, हमके कोई दिक्कत बा का? हमहू दूसर पटाए हैं गौवा में। हाँ, तो हमें तो पता ही रहा, तू पहले से पटाए है ना, दिगाड़ू। अरे जा, जा, निकला। हाँ, ना जा, यहीं रहा भाग। जा, हमहू देखत हन कैसन पटाए हो, हमहू देखत हन, जा। जा, जा। देखा जिन न तो बहुत मार मारब आ जाइत। ए भगवान, बतावा, इतना कुल खबाड़ बा। अब महारानी वही हाथ अगर बटाए रहे संघे संघे, घरे काम न करे के रहे, हम कुल कई ले आई। अरे हे, हे, अरे बहिनी, कहो हे, तू कहाँ ई कुल बैग वैग लग जात हऊ? चढ़ा बढ़ा रहू देवरे के ना, डांट रपट के हमें कहतन जा नैहरे, जात है ये। अरे का बेइज्जती करावत हऊ, अब है गंगवा देसवा देखी थूक नहीं है। जाए आपन थूका थूका आवा, हम जाते का भा, कुछ कहन का? बच्ची कुछ कहेस तो का? आज कई दिन से हम बीमार पड़ी है, दवाई एको दिन देवावत ना है, कहतन नखड़ा कइ बैठी हुए। ए अखिलेश, अखिलेश हो। हम इहाँ के देखे वाला नाहीं बा, हम काम करत त नीक ही, ना काम कर, बोल, धीरे काम करी त नीक ही, काम न करी त नीक नाहीं ही। चढ़ के सब सुनत हन, धीरे बोल। सुनते न तई सबके पता चलक चाहे ना कि हमरे घर में का होता। हो नतिगियाड़ू, तोहई कहे एका समझाई दे अंदर आई, अब तू एका निकाल दिया, ऐसे अकेले जाता गाँव देश काऊ कहे। हम समझा रहे, नाहीं समझे तो हम कहीं जा तू। केकरे भरोसे तू इतनी घमंडी भई हो, अकेले निकल हमें जाए दे। ए, खबरदार। अरे भौजी, हमसे कहत रही ना, हम नैहर में दूसर माल पटाए हैं। हाँ, तो जब ऐसे बोलबा तो हम बोलब ना। तो तू काहे न बतिया सुनत रहू? हे बहिनी, अगर ऐसन बात होई ना, तू ही लागे निकर जा। ऐसन बात हमार घर छोड़ के तू निकर जा। हाँ, हम निकर जा। मेहरारू के हमरे घरे जरूरत ना आइबे। हाँ, जरूरत ना। जब ऐसे तू सब हमें परेशान करू तो का करब? परेशान हो तो बोलता है ये कुल। अच्छा, चला। कुल कुल खतम करा। देखा जिन। सुना पहिले, घरे जाबू, उहूँ तोहार बेइज्जती होए, आधी रोटी खाबू, टुक्का खाबू, ससुरे में खाबू, ठीक बा। ससुरे के रोटी भल बा, लेकिन नैहरे के रोटी नाहीं भल बा। चुप मार के चला घरे, निकल जो घरे। नाहीं, हम ना जाबे। ई बतावा, तू मनसेधू से काम करावत हऊ, नीक लागत आ, हाँ? ई ना तबियत सही रहत रहा, हम नाहीं करत रहे का? अब एक दाईं तू देखा बहिनी, हम तोहे बड़वार हई नाते समझावत हई, अगर तोहरे ही घरे, अगर तोहार भौजाई ऐसे तोहरे भाई संगे करे, कैसन लागे तोहे? हाँ, तो भौजाई तो जब इतना दिन करत है, जब ओकर तबियत खराब होत, भैया के हक नाहीं बनते का करे की? सीधी बात है। अच्छा, तो बहिनी हम कुछ कहब ना, आखिर देखा घामे माई के हम घास छोलत हई, जोन्हरी काटत हई, बजड़ा काटत हई, अगर इहे तू हथवा बटाए रहतू, कुछ घर क कमवा तू कई लेतू, हम बहरवा कई लेत, कितनी खुशी मिलत, कितना अच्छा लागत। ए भौजी, जा दे के समझावा जिन, एके समझ में ना आए के भगावा, जा। बोलत आहे भगाओ, भगाओ, इतना दिन तबियत खराब, दवाई लिया के दे। भगा। नहीं, दवाई लिया के दे, जा हम करब कुल, तोहे चला। दवाई नहीं आवा? नहीं, नहीं, हाँ, चला, हम तोहे दवाई लिया के दे, चला। चला। रुपया ले ले आपन। और नहीं आए ना, फिर देख ले जाए तू सबे। दोबारा छोड़ के ना चली गई तो कहू। हाँ, चला। ए भाभी, लिया के जा तू, एक बात ध्यान रखा। और बात ना सुने, हम तो इनके बहुत मारा बांध के घरवा में।